बड़कऊ, ए बड़कऊ, ए बड़की जिज्जी, बड़कऊ, कहाँ गए बड़की जिज्जी? ए बड़कऊ, अब केहू देखाई न परे, का जानी कहाँ चला गई सब। अरे का भा दखिनाही? लिया, आए तो गए। अरे का भा दखिनाही, मार कब से चिल्लाती है? बड़कऊ, हमार देहेन सुलगत बा, इहे जान लिया। आय, तैका का भा दखिनाही? का नाहीं बड़कऊ, पहिले तू हमका ई बतावा कि हमरे बरसिनिया खेतवा मा के तू ट्रैक्टरवा का करे लेके गया? कवन ट्रैक्टर? हम कहाँ ट्रैक्टर लइ गएन कहिया? अच्छा, अब बहाना बनावत हा। कैसा ट्रैक्टर कवने खेते मा की दखिनाही, हम समझ ना पावत हई। कहो बड़कऊ, कलिहे तोहरे अरिया त खोदा जात रहा है ट्रैक्टरवा से। बतौते का ना बड़कऊ, बतावा। जब हमरे बरसिनिया खेतवा मा से ट्रैक्टरवा नाहीं लइ गया, त कहीं की लइके गया है? इतना बढ़िया बरसीन भवा रहा, कितना नीक नीक गाछा निखरा रहा, मारे तो नास कइ दिया। अरे तो दखिनाही, हमरे ऊपर काहे गुस्सा होत है? ट्रैक्टरवा तो नहीं गोबरी भैया के रहा है, वो नहीं लइके गए, अब कहीं की लइ गए, एका तो ना जानित। अरे तो कौनी कहीं ट्रैक्टरवा लइ गए, वका तुका देखइ चाही ना, देखइ चाही, बतावे चाही कौनी कहीं लइ जा, कौनी कहीं ना। आखिर तुका जाए के बतावे के नाहीं रहा है कि भैया ई फलाने खेतवा वहीं मा कहीं ना लइ जा, यहीं की लइ जा, वहीं की लइ जा, बतावे के नाहीं रहा तुहें? अब इतना दिन से सींचत पाँचत और खाद पानी डारत, इतना दिन होइगा, बढ़िया तैयार होइगा, अरे हमारे एक दिन मा फुकवा के धई दिया। अरे दखिनाही, चकरोटवा ले हम गए रहन है, लेकिन वही महुआ के पेड़वा के लगा से लौट आए हम। हम कहन जाई बोरियावा ले आई तब तक। अब एका तो ना देख पाएन भाई, कौनी कहीं लइ गवा, कौनी कहीं ना। हम कही तो का ट्रैक्टरवा वाले का हैया काटे के ना देखाई परा है, कौनी कहीं लइ जाई, कौनी कहीं ना। अब उतनी बढ़िया बढ़िया बड़ी बड़ी बरसीन रही, उनका देखाई ना पड़ता रहा। अब बतावा, इतना बढ़िया बरसीन हरे रान रही, मारिन फूंक फाक के धई दीन। बतावा बहिनी, ऐसा ना जान परा उनका, उनका आँख फूट के बहि गई रही। अरे ललका, अब रिसही ना परब, लइके चला गा त चला गा, देखी ना पाएन का करी। अब शांत रहा हो दखिना, शांत रहा तिनची। का शांत रही बड़कऊ, का शांत रही? अब तोहार हुआ त पता चलत। बरसिनिया तो हमार फुकानी बा ना, हमार गवा बा, तोहार का जात बा? तू तो शांते रह कहबा। अब तू ही बतावा बड़कऊ, उनके आँखी पे पर्दा परा रहा, उनका ना देखाई परा है। उतनी बढ़िया बढ़िया बरसीन, हरे रान, हरे रान। कहत है बड़कऊ, अब हमार खूने खौलत बा, बस ये और कुछ ना है। ये मन कहत बा जाई मुँहे मुँहे पाथी दी उनके। अरे दखिनाही, अब रात के समय रही, ना देख पाए हुए। अब कहत ही बड़कऊ, बहाना ना बनावे, एक हम बताइ देत है। रात के समय रही त का ट्रैक्टर में बत्ती वत्ती नाहीं लाग रहा है? अच्छा बड़कऊ, तू हमें ई बतावा, ट्रैक्टरवा कौने का रहा, कौने का रहा हैया काटे का? बतौते काहे ना बड़कऊ, बतौते काहे ना? कौने का रहा ट्रैक्टरवा, ओका भगवती माई लूट के लइके जाए। खाली तू हमका बताई दिया बस, अब्बा हम ओकरे लगे जाई, अब्बा बताई उनका एक हुज्जत न छोड़ी। अरे दखिनाही, अब गुस्सा ना करा, अब जवन भवा तवन होइगा, अब कहीं न का सका जात। अब तो गरिया कौनो फायदा नाहीं ना, अब खराब होइगा तो होइगा कि गरिया से फिर से जामी जाए बरसिनिया तोहार। कहत है एक बात जान लिहा बड़कऊ, हमार देह वैसे सुलगत बा, आग तू ना लगावा। अब नुकसानवा तो हमार भवा बा ना, तू तो कहबा ही करबा कि रहे दिया। तहार नुकसान भवा हुआ तो पता चलत वही लागे तोहार। हम जानत है बड़कऊ, उहे सुखवा रहा हुए। अब्बे हम यही लागे जात है उनके सुखऊ घरे, सुखऊ और सुखवाइन के वही लागे खबर लेब अब्बे हम। अरे भगवान, हमरे महारवा कैसा गोहार लगाए बा के, तो जैसे दखिनाही बोलती बा। झिनकुआ के बप्पा, ए झिनकुआ के बप्पा। अरे का बा दखिनाही, मारे महाभारत मचाए है कब से। ए बड़की जिज्जी, हमार खपड़ी बाय गरम, और ज्यादा गरम ना करियो, का हम बताइ देत हई। हो देखा बहिनी, हमरे घर आए के हमहिन का हड़कावती हैं। देखा तवा बहिनी, पूछती है का भवा त जवन मेर ऐंठती हैं। का रे दखिनाही, आराम से नाहीं बोल पावती हो, शांति से बात तो कइ ना पाउबू। जब्बे बोलबू तब्बे जहर बोलबू। तब और कैसे बोली, और कैसे बोली जीजी? आजकल भलाई के जमाना नाहीं ना। और देखा है ना का बहिनी, जतने नाहीं बोलत हई, वतने मुड़वा चढ़ी जाती हैं। एक तो सुबेरे ही सुबेरे ही नाहीं के हमरे घर में कौवर उवर मचाई हैं, ऊपर से देखत यहाँ बहिनी कवन मेर बोलती हैं। सगरो कमी तो तोहरे में बा झिनकुआ के बापा, एका जान लिहा। हम कही जब तू जानत रहा कि दखिनाही इतना कंटाइन बे, तब ओकरे बरसीनी खेते में के ट्रैक्टर ले जाए तोहका कवन जरूरत रही? अरे मोरे रमवा, ई तो मटकी हमहिन का बोली डार दिबिया। अरे झिनकुआ क माई, हम तो घरा चला आए रहन, आए रहन बोरिया लावे। अरे अब हमका कवन पता रहा कि ट्रैक्टरवा वाली कहाँ कहीं लेके जाए, कहाँ कहीं न ले जाए। का हम जानत रहन कि दखिनाही के बरसिनिया मा की लेके जाए? अब हमका कवन पता रहा कि इतना चूतिया बा, बरसिनिया मा की हलाई दी। और जब हम जानते रहत होते तो का करे चला होते घरा, सथवे न जाते। जीव का जरन बा और कुछ ना। अब बड़की जीजी, एक दाईं ट्रैक्टर वहीं बरसीनी मा की लइके गए और तोके लौटानी में फिर वहीं कहीं लइके आए। दू दू दाईं चक्का गवा बा, सब छापा बा वहीं मा। अरे अब कहत तो है दखिनाही का, अब जवन होइगा बा तवन होइगा, जाए दिया। अब जवन तोहार नुकसान भवा बा, का हम भरिन दिया बा और का। अब ये से ज्यादा कहीं का सकित। अब आगे से हम ख्याल राखब, ना लइके जाए दिया वहीं की ट्रैक्टर। जब नुकसनवा भरि दिया बा तब कहि दखिनही बरूद भई बा एकदम। नाही, बरूद ना होई, नुकसनवा हमार भवा बा त बरूद ना होई। बरूद ना होई, चली नाची गाई, आय जीजी? अच्छा दखिनही, त यही लागे बता, यही लागे बता, का त चाहत है, का चाहत है तै? बताओ आज, आज त बताई दे, यही लागे बताओ। बड़की जीजी, हम इहे चाहित ही, काहे का हमरे खेते मा की ट्रैक्टर लइके गए, बस इहे इतना चाहित हम। अरे दखिनही, जब कहत है कि हम ना जान पाएन है, अनजाने होइगा त होइगा। अब का करे, मूड़ फोड़ डारे का, मर जाए यहीं? या जीजी, चाहे केहू खपड़ी फोरे और चाहे आँखी फोरे, हमसे कौन मतलब बाय? बस हम इतना ही जाना चाहित ही कि हमरे खेते मा की ट्रैक्टर लइके काहे गए। अच्छा, अब दखिनहा इतना गुस्सा ना हुआ, हम जात हई, जात हई यही लागे सुखवा के लागे, वका समझाई दिया कि आज के बाद तोहरे खेते मा की कहियो ट्रैक्टर लइके जाए आए ना। और मोटकी, तहूँ जा घर मा, घर मा जा, खाना वाना बनाओ और झगड़ा ना करत जायू। हाँ, हाँ, जा झिनकुआ के बापा जा, हम का करे झगड़ा करबे केहू से? का हमरे सौ की लाग बा? हम जात हई यही लागे सुखवा खिया, और झगड़ा ना करत जाओ तोहरे दुई जनी। जेकर नुकसनवा भवा रहत है, उहे जानत है, और केहू ना जाने। कहो दखिनहा, तहार थोड़ी के बरसीन का खराब होइगा, मार तू इतना ऐंठ डार दिया है। कहाँ 20-25 साल से हमरे खेत जोता जात बाटे, वहाँ कहीं आवत जात हो तो हम तो कहियो ना ओरहन लेके आए तोहरे घरे। तहार 2 पैसा के बरसीन का नुकसान होइगा, मार तू इतना गुहार लगाए डार दिया है। हमार लाखन रुपया का अनाज, गेहूं, धान, ये सब रौंद रौंद फूंक डारा था, बर्बाद कर दिया, तब तो हम ना केहू खिया ओरहन ले ले आई थी। हे लखा ललका जीजी, हमका सुनायु ना, एका हम बताए देत हई, हमका ना सुनायु, हाँ। ना तो हम तोहरे खेते मा की आई जाई, और ना तो तू हमका कुछ कहा। जे तोहरे खेते मा की आवत जात हुए, वही जाए कहा। हाँ, सौ मा सीधी बात। तोहरे खेते मा की कहियो हम गए होई बड़की जीजी, तो बतावा, बतावा कहिया गए रहन है। अब तू झगड़ा करे के बहाना हेरत है जीजी, है जान लिहो। अब बहाना बनावे के कोशिश ना करो बड़की जीजी, का हम बताए दिया था। हे देखा, इनका दखिनहा के, ये लड़े आए हैं हमसे लड़े। भिनौखा से आके हैं, काँव काँव, काँव काँव करे हैं। कहत है जब आपन भलमनसी चाहे तो यही लागे चली जाए हुआँ से। हाँ, एका हम बताए दिया थी दखिनहा। बहुत बोली डारी, बहुत। जतने चुप है, वतने बोले जाती है। बहुत बर्दाश्त करें। कहत है अब चली जाए हुआँ से, हमरे सामने से। हो देखा बहिनी, उल्टा चोर कोतवाल को डांटे। का जीजी, तुका का लागत बा, हम डराए जाबे तोहरे बोले से? कहत है दखिनही, बस, बस कर, अब चली जाए तहिए से हमरे घरे से, नाहीं तो अब्बे जवन नाहीं तवने होए, एका जान लिहो। हाँ? हमका तो लागत बा अब तू बिना पाए मनबू ना। ना जाब हो बड़की जीजी, ना जाब। का कइ लेबू, का कइ लेबू तू? का कइ लेबू बताओ तू काहे ना जीजी, का कइ लेबू? हो देखा इनका दखिनहा के, खपड़िया चढ़ी आवती हैं। रह जा दखिनहा, हमें लागत बा तू बिना पाए मनबू ना। पहले तो लइ लिया दो चार झापड़ तब्बे मनबू। हाँ? मोटकाऊ नाही त तू हमका मारबू, मारबू? देखी त। आवा मारा मोटकाऊ, आवा। रहि जा दखिनहा, रहि जा, तू ऐसे ना मानबू। आवा तुका पहले हुमकी दी। हाँ, आवा, आवा, उ तो देखा जाए के के का हुमकत है। रहि जा दखिनहा, लिया तू पहले लइ लिया दो चार ठू। लिया दखिनहा, लिया। बिना पाए तू मानबू ना, वस तो तारा हाथी ना हुआ वो। ले दखिनहा, ले, ले। अरे मोर मैया, अरे जीजी, ले दखिनहा, ले। पाई गयो? ले लिहू नी के खाए भरे का? अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, छोड़ दिया। नहीं, नहीं, ले लिया, ले लिया दखिनहा, वस तो मानबू ना। पाई गयो ना, पाई गयो, अब होई गयो ठंडो। अरे जीजी, अरे जीजी, छोड़ दिया। अरे मोरी मैया हो, अरे बरवा लाई गयो जीजी। बरवा ही ना, अब तोहर खपड़िया पड़िया कुल फोड़ी डारब दखिनहा। अरे जीजी, अरे जीजी, छोड़ दिया। अरे मोरी मैया।